हमरे बेटवा के इज्जत रखिला, हमार बेटवा लेबराना करत बा। सब मनइन छुट्टी हो गई, ठीक बा? ओवर टाइम करते, ठीक बा? हमरा 300 के डबल करब, 600 रुपये बनाउब और चला के ढोआ के ढोवाई ले। के? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना तुम चार चार बन के। फोन लगाई, देखी कहाँ बाटेन, इनका आज बोलाई। यदि गेड़ू पता नहीं कहाँ बिल जाता। हेलो। हाँ। तू जल्दी से दौड़ के आवा हमरे लगे, तुम्हें कुछ सरप्राइज दे के है। कहाँ आई? हमरे घर के पीछे जौन खेत है ना, खेते में आवा जल्दी से। चला ठीक है, हम तुरंत आए। हाँ, आवा जल्दी। हाँ। आवा राजा, आज तोका जौन सरप्राइज दई देब ना कि तू जिंदगी भर याद रखबा, तुहूँ सोचबा का सरप्राइज हमें मिला बा। बस जल्दी से दौड़ के आवा। पता नहीं कहाँ रहि गए, अबे तक आए नाहीं, माई हमार जान जाही तो हमें छोड़। अब जल्दी से जानता हूँ, बतावा कौन सरप्राइज है, हमसे ना इंतजार ना होत बा। रानी, हमसे अब सबर ना हो, जल्दी बोला। हाथी होथी है। जल्दी बोला, कौन तू सरप्राइज देबू हमका? देखा राजा, जौन कहे कि ना साफ बात कही देता ही और हम क्लियर कही देता ही, समझा? अब हमरे तोहरे बीच में जौन प्यार रहन ना, वो प्यार के हम खत्म करा चाही थी। कौन हमरे अंदर कमी जौन तू प्यार के खत्म करे चाहत हू? देखा, तोहार गरीबी ना हम बहुत दिन तक झेल ले, अब हमसे गरीबी तोहार बर्दाश्त ना ने, समझा? वही एक कपड़ा फटीजा कि ना पूरा एक साल तक पहिनबा, बदलबे न करबा, नहाबा कि ना नहाबा, वही टेंगारे रहबा, टेंगारे रहबा। एसी अच्छा भैया, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। अब हमार तोहार प्यार यहीं तक रहन। देखा, हम बहुत बड़ा बड़ा हमार ख्वाहिश है, तू जौन की हमार को ख्वाहिश पूरा नाहीं कर सकते आ। अरे रानी, 4 साल क हमार प्यार है, तू पल भर में कहत हू कि हम खत्म करे चाहत ही। तोरे लिए हम काव काव नाहीं कही, बतावा तू। देखा, तू ना हमार ख्वाहिश पूरा नाहीं कर सकता। हमें नया नया जौन है कपड़ा चाहे, महंगा महंगा शॉपिंग चाहे, हाई हील के सैंडल चाहे, सोना चानी हमरे गटई में लटका रहे के चाहे, समझा? हमार ख्वाहिश जौन है ना, वो कम से कम करो राजा महाराजा पूरा कर सकते, तोरे बस की बात रानी, देखा, हम भले गरीब है ना, हमार दिल अमीर बा, ठीक बा? तोरे लिए हम काव काव नाहीं के, ठीक बा? हुआँ कलाऊ दुकाने पर तोका चाट खियाए, निरंजन वाले पर चाउमीन खियाए, समोसा खियाए, जौन जौन तू कहू, तोका सब लाई दे। हाँ, तो तोहार औकात इतना ही है, 10-20 के चीज तू खिया सकत है, समझा? और 10-20 के चीज ना हमरे मने नाहीं भावत, ना हमरे पाले पड़ई। हम तो खाबई कम से कम 1000, 1500 के कौनो चीज खाब, समझा? एक आध लाख के कपड़ा पहिनब। हमारा सुन ले। हाँ। जब तू हमसे प्यार किहू, तो हमसे तू पूछे रहू, गरीब है कि अमीर है। अब 4 साल बाद कहा तो तू गरीब है, तोसे हम प्यार ना करब, अब तोका हम छोड़े चाहत ही। अरे भैया, हम झेलत झेलत एकदम परेशान हो गए। हम सोचे अब तोहार स्थिति बदल जाए, अब बदल जाए, अब बदल जाए। साला बदले के बजाय और खराब होत चली जाती है। तो ऐसी अच्छा है तोहार स्थिति और खराब होई, हम रास्ते से निकल ले। रानी, प्लीज, हम तोरे गोड़े गिरते जानता हूँ, हमका छोड़ा जिन जानता हूँ, हम ना 2 साल का और मौका हमका दे, हम 2 साल में अपने आप को जौन है ना अमीर बना लेब। माई फुट तोहार प्यार, हमें ना तोर प्यार के जरूरत ना है ना, ऐसन प्यार के ना हम लात मारी थी। और आज के बाद हमरे लगे ना फोन करबा, ना मैसेज करबा, ना हमसे कौनो मतलब रखबा। हमार तोहार प्यार खत्म, मतलब खत्म। जौने दिन अमीर बन जाए, ओह दिन आया प्यार के इजहार करे। रानी, बस 2 साल के और मौका दे, बस, प्लीज। नदिगाड़ुआ आयन, बड़ा हमरे आगे गिड़गिड़ात है, रानी छोड़ के जिन जा, मर गया प्यार के तनी कोरा चरखा हेन तेन। रानी, रानी, तू हमका छोड़ के जिन जा जानता हूँ, हम तोरे गोड़े गिरे थे, हमका तू माफ कइ दे। 4 साल के रिश्ता तू पल भर में जिन ठुकरावा। देखा, तोसे हम कितना बार कही रहे ना, हमरे दिल में तोरे लिए कौनो प्यार ना, कौनो जगह नाहीं ना। तू हियाँ से दफा हो जा, फुटला, हमें जरूरत ना तोहार। रानी, तू जैसे जैसे कहबू, हम वैसे वैसे करब। मजदूरी धतूरी कइ के, ईंटा पाथर ढोइ के हम तोहार सारा शौक पूरा करब। बड़े बड़े मॉल में ले चलब, तू जहाँ कहबू तहाँ घुमाउब, लेकिन हमका तू छोड़ के जिन जा। हमार शौक पूरा करबा, हमें घुमौबा। जौन इंसान आज तक हमें चिथड़ा तक ना पहिनास, वो हमार शौक का खाक पूरा करे। बेटा, तोहरे बस के बात नहीं ना हमार ख्वाहिश पूरा करे, समझे? हमार चड्ढी भले फटी रहे, लेकिन तोका हम अच्छे से कपड़ा लत्ता कुल देवाउब, तोहार हर शौक हम पूरी करब। जरूरत नहीं ना। प्लीज, तू हमका माफ कर दे। और सुनो हमार बात, अगर आज के बाद हमरे रास्ता में, हमरे इर्द गिर्द में कहूँ दिखाई गया बच्चा ना, तो तोहार ऐसा हाल करब कि तू अपन शकल न पहचान पाबो हम के हई। हमका लागत तोका कौनो बड़वार अमीर लड़का मिल गया, तब तू ऐसे बोलत हऊ। जौन भी समझा भाई, तोरे बात से ना कोनो फर्क ना पड़त, क्योंकि कुत्ता भूकते रहे, हाथी अपने रास्ते चलते रहती है। और तू अपन हियाँ रोवा गावा, मगरमच्छ के आंसू गिरावा, चाहे मर जा, लेकिन आज के बाद हमार पीछा ना करबा। तू हमका छोड़ के चले जाबू, हम मर जाब। मरा दियो, ये उखड़ पड़ा, लेकिन अब दोबारा जिन दिखाए हमरे आँख के सामने से। घबरा जिन तू, जा हमका छोड़ के, हम अपने आप के इतना अमीर बनाउब, इतना अमीर बनाउब, इतना हम पैसा कौड़ी कमाब ना, एक दिन तू हमसे मिले भी तो तरस जाबू। हमका गरीब बोल के जौन है छोड़ देन। अब लेबराना के हम इतना पैसा, इतना पैसा कमाब ना, उनका पैसा से तोप देब, उनकर सारा शौक पूरा कर देब, उनके मुँहे पे ले जाब ना, 2-2 हजार के नोटे गड्डी मारब ना, तब कहिहैं इतना पैसा कहाँ से आए। हरामजादी लड़की बदतमीज, हमका गरीब कइ छोड़े हैं, गरीब। अब इतना पैसा, इतना पैसा, इतना पैसा, इतना पैसा कमाब ना, सारा शौक उनकर हम पूरा करब। हे पगला हे। का माई? का बा? ई कुल काव करत है रे? कहिए से लेबराना करे लागे। हम जवन करते चुपचाप हमका करे, ठीक हो? तू जा घरे। नदी के गाड़ू, इतना दिन से हम भूकत रह गया कि जा कमा, दुई पैसा कमा, तब तो नाई गया। आज कैसन आफत आई कि जौन तू तसला ढोवे लागा? रामलाल जौन बिटिया नाई है ना, हाँ। हमका गरीब कइ छोड़ देन, ठीक बा? उनसे हम प्यार करत रहे। हे भगवान, ओ नदी गाड़ू, लड़की के चक्कर में माटी भरत है। और का, ये माटी भर भर ने 300 रुपया रोज कमावे, इतना पैसा, इतना पैसा कमावे ना, उनका हमने पैसे से तोप देब, और ना हमका अमीर कहे लगिहैं। अच्छा, 300 रुपया कमाए के तू अमीर हो जाबा? तो फिर? 500 रुपया तोका हम खर्चा देत रहे, ओका उड़ा देत रहा। अरे आवा यार, ले जा। 300 रुपया में तू अमीर हो जाबा? अगर अमीर होइक ना, हे। तू का डिस्टर्ब करता हमका, तू जा घरे। अमीर होइक बा त कौनो बड़का काम कर, बढ़िया काम कर, जौन में ढेर पैसा होई। अरे तो काम इंजीनियर है, एक एक बड़ा बड़ा काम कर लेब। अब छोटा काम शुरू के बाटी, धीरे धीरे बड़ा ऊपर जाब लेवल। अरे तो पढ़े लिखे है ना, दिमाग लगावा, ई बढ़ई जवन आज जांगर पेरे ना पैसा मिले। अब देखा माई, हम तोहार एक ना सुनब, ठीक है? हम लेबराना करत है, हमका चुपचाप करे, तू जा घरे, ठीक है? ओ फकरा नदी गाड़ू, ही लड़की के चक्कर में तू मर जाबे घामे में रात दिन। हम रामलाल के बिटिया का अपना औकात दिखाउब, ठीक है? अरे दहिजरा नाती, तोहका के समझावे, 300 रुपये में कुछ ना उखाड़ पाउबे, चल घरे। हम घरे बिल्कुल ना जाब, दिन रात करब, ओवर टाइम करब, ठीक है? अमीर बन के रहब। ठीक बाटे, कर रही अपने। हाँ, वो हमरे गरीबी हमका छोड़े बा। हम जब अमीर बन जाब, तब हमका कौनो लड़की धोखा ना देंगे। हे लड़की है। का हुआ है? कहाँ गए रामलाल? रामलाल तार बाप है, हमका इज्जत से बोले रची। अच्छा चल ठीक हो, तोर बड़की बहिनिया कहाँ बा, ओके बोलाउ तो। अरे ऐसे कैसे बोलता जैसे लागत हम तोहार बिटिया है? अरे अपने बड़की बहिनिया के बुलाओ, काम बाटे। हाँ बुलावत है, हकड़े ना ज्यादा, ठीक है? हाँ देखत है हमार बड़की धन्ना सेठ भई है ना, मार झूलत बाटे, इनके धन जवन है, हमरे बेटवा के जवन है, बतावा का का कह दिन हमार बेटवा ऐसे होई गवा, बोलाउबो? का बोलाई, देखत है तू कब बस बके जा, तू का बकत हो तू? तू पहले उनका बोलावा तब हम बतावत ही ना। नहीं, बात बतावा। तू बोलाउबो कि ना बोलाउबो, हम आइन बोलाई? नहीं, जब बात बताओ तब बोलाउबे। तू का करबू जान के? अरे हे दीदी, हियाँ पता न कौन कंकाइन आ गई बाटे। अच्छा, तोका कंकाइन देखात ही है? ऊपर से नीचे लो ऐसे लागत हो सुड़ा है ऐसे। हाँ, तू बड़ा लागत हो सपटा है। ई बतावा, तू हमरे बेटवा काव कहू है, जौन हमार बेटवा आज जाके लेबराना करत है? तोहरे बेटवा के हम का कहे, ज्यादा कुछ नाहीं कहे। हम कहे, देखा तू गरीब आ, भिखारी आ, जाए के बढ़िया कहूँ अपन कमा धमा नौकरी चाकरी देखा। तू हमरे बस के बात नाहीं है ना, हम तोहरे बस के बात ही बस। ई बतावा, प्यार करे के पहिले नाहीं देखे रहू हमार बेटवा गरीब है, कमीर है, तब तो कइ लहू मीठ मीठ झांसा दे दू। अब जो हमार बेटवा तोहरे चक्कर में पड़ गया, तोका छोड़ दू। हमार बेटवा जानते हो, आज सुबेरे से खाए नाहीं ने, जाए के जवन है लेबराना करत है, अगर कुछ होए ना तो तोहरे कुल जवन है नाम लागे। हे, हे, देखा, आवाज नीचे कइके पहले चीज बात करा, समझू? तोहार बेटवा मरे जिए फर पर, उससे हमसे कोनो लेना देना नाहीं ना। अच्छा, ई बतावा हमका, तू बहुत धन्ना सेठ हऊ है, ई तोरे बहुत धन झूलता है, पतरा टांगले हऊ, इतना बड़ा गली में मोटवार मनई जाए, दिन सकस जाए। हाँ, तो उससे का लेना देना है? हाँ, तू बड़का धन्ना सेठ बनी हो, जो हमरे बेटवा कहत हऊ कि तू बड़ा अमीर हो जाबो तब बियाह करबे। पहले सुना। हाँ। तू अब का हमरे घर में मोटका हथियो? हाँ, आउ तब का करबे? तोसे ना बात करती, ते दूरी खड़ी रहबी। नहीं, केथा बिधि आबू, तू केथा बिधि आबू, हियाँ आयु लड़ाई। हम इनसे निपटे आई है ना, ये हमरे बेटा के जिंदगी बर्बाद करत ही है। का जिंदगी बर्बाद करत ही? बहुत दिन से उनका हम झेलत ही, समझू? हम सोचे अब उनकर स्थिति सही हो जाए, अब सही हो जाए, अब सही हो जाए, लेकिन वो ज्यादा खराब हो जात रही, तो हमार बड़ा मन कहे कि इनका अब छोड़े भलाई है। अच्छा, अब दूसर लड़के पटावा, जवन इतना पैसा धरे हो गड्डी गड्डी। अरे तो जा अपने बिटिया के पटावा, दो चार पाँच भतार पटाई ले, खूब रखी ले ने। हमर बिटिया हइये ना बने, हाँ। गाँव पटाई ले। अरे गाँव देश के कौनो हुई ही तोरे, जा कौनो कच पटावा ही अपन, जा पर रास्ता देखा, हमरे यहाँ हाँ, जा। लड़ा जिन। जा तही लड़े ना आई, वो देखा ही आई है कितनी नगद की बाटू, कितना तोरे धना चुआ हाँ, तोसे अमीर है, समझू? हाँ, देखा तही मार हाँ। अमीर हाथ गऊ तोसे लाख गुना अच्छी है। हाँ, चला ठीक बाटे। तोरे एक तरह हुई कि मड़हा फुटही टुटही मड़ही में गुजारा ना करी। तोरे बढ़िया हमार घर बाटे। आइन बड़ा फाई फाई फचर फचर करती हैं। आए हैं बेटवा पक्ष में बोला ही बे। भतार काटू नहीं तो। चल बिट्टी अंदर। हाँ, आवा। आई रहन उनकर माई बड़ा बड़ा फेंकत रहे, माँ बेटवा लेबराना करता है। जाई देखी कहूँ सहित ना लेबराना करता है नो। का भौजी, कहाँ जाता हूँ? हमइ नहीं, आज के बाद भौजी जिन कहिया, बताइ देत, तोर भैया से ना हमार ब्रेकअप होइ चुका बाटइ। और ई बतावा, तोर भैया कहाँ बाटेन? जौन प्रधान नाई के घर नाई बनता है, वो लेबराना करता है। चला ठीक है, जात है, लेकिन आज के बाद भौजी जिन कहिया ना, लाते मुँह का कचरा धइ तोहइ। हाँ, जा। क्या बात है, क्या बात है, तू इहे काम कर सकत है, एकरे अलावा ना कोनो काम कर ना सकते ना दिग्गड़। हंस के मजा ले। अब हंसब न त का रोई बेचारा, कितना लाचार और गरीब इंसान बा, माटी फेंके के एकर नौबत आइ गई। हाँ, तो चुपचाप हमका जौन हम कर दे करे, ठीक बा? तो तोहे का लागत है, तू माटी फेंक के बड़ा आदमी बन जाबा, हमरे नजर में बड़ा बन जाबा, तोहार कदर होई लागे, ये तोहार ना भूल है। हम तोसे भीख ना मांगे जाब, ठीक बा? हम जौन करते चुपचाप हमका करे दे। और सुना, ई लेबराना करे से अच्छा रहन ना कि तू कहूँ गयो त रोड पे पन्नी बिनत्या। अरे तोका अगर इतना ही अच्छी नौकरी करे क होत, अच्छा आदमी बने क होत, बड़ा आदमी बने क होत, गयो होते कोनो बड़ा ऑफिस में काम करत्या। अब तू हियाँ माटी फेंकता भैया, हाँ लिया है माटी, फेंका भैया हुआँ, हाँ, हाँ चाचा फेंकत है भैया हुआँ, हाँ, हाँ फेंकत है। तू ई कहता, धत तेरी, तोहार इतना जो ना नसीब खराब है, कबो सोचे ना आई रहे। मार तू अमीर ना हो, ठीक बा? तोहरो पतरा लटका है। तोसे त अमीर ही ना हम। हमसे अमीर ही हो, ठीक बा? एक दिन के 300 कमाब, 300, ठीक बा? महीने के 9000 रुपये। 300 रुपया में अपन बेचारा जिंदगी चलाए। सोचा, 300 रुपया में तू अपन जिंदगी चलाउबा, अपने माई के, अपने बहिनी के, अपन घर चलाउबा? हम जौन करे के अपन कइ लेब, ठीक बा? तू अपन देखा, हमार तोहार जौन है बात खतम, हम ना तोका जानी, तू ना हमका जाना। सुना, तोका कोनो बढ़िया नौकरी करे के हो ना, तोका एडवाइस देत ही हम फ्री में। तू ना दुई नंबर के धंधा करा, रातों रात अमीर बन जाबा। तोहरे गहना चोरा के हम पहले बेचब। हमार गहना चोराव धरे में ना हम तोका पहुँचाइ देब स्वर्ग में। फिर तोहरे माई चोराइ लेब। उनकर गहना चोराव से पहले तोका पहुँचाइ देब ना नदी में। तोरे घरे में डाका डाल देब। हमरे घर में डाका डालबा ना, ओकरे पहिले तोका ना माचिस लगा फूंक देब, जर जाबा। तब का कहा तो दुई नंबर के धंधा करा? भगवती ग्यारू, ई मटिया फेंके से तो अच्छा ही बा ना दुई नंबर के धंधा करा रात रात भर, सबेरे अपन फैलाई सो। हाँ, तो आपन जौन दुई नंबर धंधा है ना, ओकर उद्घाटन पहले तोरे घरे में सेन फोर के करब हम चोरी। चलो चोरी, चोरी चरबा ना दिग्गाड़ू। हमरे घर में वो चोरी करे बरे, जौन दिन हमरे घर में दिखाई गया ना बच्चा, ओ दिन जौन बचा खुचा प्यार है ना, वो भुलाई देब हम। तू चुपचाप जा, हमार तोहार अब कौनो प्यार ना रही, ठीक बा? तू जा अपन जौन अपन काम कर, हमका अपन काम करे दे। हाँ, वैसे भी हम कौन से तोसे प्यार करी बरे मरी जात है। वो तो हम तोहार माई आइन, हमरा लगे मार गिड़गिड़ाए लागिन, गोड़े धरे लागिन, हमरे बेटवा के इज्जत रखिला, हमार बेटवा लेबराना करत बा। सब मनइन छुट्टी हो गई, ठीक बा? हम ओवर टाइम करते, ठीक बा? हमरा 300 के डबल करब, 600 रुपये बनाउब और चला के ढोआ के ढोवाई ले। के? तोका हम पागल नजर आवत है हम? क्योंकि ये गुलामी करब, तोहरी तरह इतना गरीब और फटीचर ना है, क्योंकि ये गुलामी करब। जा, जा, जा। हाँ, जात है। जा। रच के ध्यान से, नहीं तो पता चले तोर होलिया और खराब हो भाई, जा तू। ए भैया वाले जा हो। आवा। आवा यार जल्दी से। आवा। लइके जा, इनका हम अपन औकात दिखाई देब। तू जानते हैं, आप ढोवत रहे, हम जाते खाना खाए के आई थे। हे भगवान हो, एका कहे रहे कि हल्का ही भरे, एस बोर देहे बा, एस बोर देहे बा कि एक महीना एका लागे जवन है बरकई में, सबकर गेहूं बोआई जाए, हमार जवन है पिछड़ जाए। एका नदी गड़क ना कौनो काम कहा ना तो कुल उल्टा ही करत है दाई। माई रे, चल हमका खाना दे, हमरे बड़ी जोर भूख लाग बा। नदी के गाड़ू काऊ करे है? काऊ करे ही? कमाई के आई के? हाँ, कमाई के आई के, हमरे भूख लाग, चल खाना दे। कितना कमाया हमहू के दे? 300 रुपया। 300 रुपया। औ हे ही काऊ निपोरे है? काऊ निपोरे ही? एका कहे रे तोका हल्का ही भरे के ना, इतना बोर दे है, पानी कहिया सुखाए, कहिया खेत बरके। माई, औ बोले के सहूर ना, निपोर दे या। एका जान तो बोर का करे भरे ही, जइया गेहूं ना जल्दी जामे, ठीक बा? जल्दी ना जामे ना, गाड़ू एक महीने ते का लागे बरकई में, सबकर गेहूं बोआई जाए, अपन लेट होत बाटई। का तू ना काट लेहन सब केहू? काट लेहन सब केहू, पिछार हो जाए, तू का जानबा? पिछार हो जाए, पिछार ना होए, अपन गेहूं मोटा लंबा लंबा पैदा होए, काहे से ओत ज्यादा रहे ना, तो गेहूं बढ़िया और लंबा हो धान ओकर पैरा। ते खाना मांगत है? हाँ, खाना। खाना माई भूख लाग बा? हाँ माई, बड़ी जोर भूख लाग, जानते हो, थक गई। जानत है? हाँ। हम ओकरे हियाँ गए रहे रामललवा के हियाँ। हाँ। ओकर बिटिया बहुत उल्टा सीधा बोलत रही है। वो तो हमरे लगा माई क्या, हमको उल्टा सीधा सुना गई फिर। तोरो लगे गई है? हाँ। एक काम कर, फिर चला ओकरे घरे। का ओकरे घरे जाबू? चला, तुहू चला ना, तब बात होए। अरे बड़ी हरामी, जानते भाई, मार और देत हो जाए काम। तुहू ना दिगाड़ू का दिन कैसे से ओकरे चक्कर में पड़ गया है। अरे माई, ओकरे चक्कर में पड़ के जानता हूँ ना, घरे गेहूँ बेच के, तोरे जेब से पैसा चोराए के, ओका खूब मेकअप देवाए, शॉपिंग कराए, लेकिन माई हमार प्यार बिल्कुल नाहीं समझेस, हमका बर्बाद कइ देस, हम लुट गए, तबाह होइ गए। रोवा जिन, उ तो जौन बड़बे की जौन ओकर एक बहिनिया, उ तो और कंकाइन बा, डाइन बा, सोचत हम बड़ी नगद कहीं बड़ी नीक हीरोइन ही है। माई, अब का करी, हमरे कुछ सुझात नाहीं, हम प्यारो नाहीं ओकर पाए, और जौन है अपने आप के बर्बाद कइ लिया, हम कौनो और के नाहीं भए। चल एक काम कर, चल ओकरे घरे तो कैसे ना जौन है, तोहका अपना माई, एक काम करा, उनके घरे चला जानता हूँ। हाँ। हमका उनकर प्यार ना चाहिए, हमका उन्हों ना चाहिए, ठीक है? तब। हमार जितना पैसा खर्चा कराए, हाँ, वो कुल दे दे। हाँ, और का? फ्री में? चला। हे, हे, हे। का हुआ है? तोहरे ना चुल्ला शरम लागत है, तोहरे चक्कर में हमार बेटवा लेबराना करत है, दिन के दिन खाना नाहीं खाए, और तोहार इतनी हिम्मत, तू हमरे बेटवा के लगे गाऊ उल्टा सीधा और बोल के आऊ ओकरे छाती पे दाल दर के। नहीं तो का तोरे बेटवा के साथ चली मऊ लेबराना करी, माटी उठाई भैया हियाँ कुरो, भैया हुआँ कुरवा। इतनी नगद ही ने, जौन तू इनके पीछे पड़ा है, दहिजरू के नाती। अरे जानबू न माई, इनसे हमका प्यार हो गया बस, और बाकी निक ना यही ने। तोसे नीक यही निक ना यही ने। और सुना, हाँ। हमरे दुआरे जौन चढ़ के आके बोलत गया ना, रच के आपन हिम्मत कम कर ना, गोड़ हाथ दुन्नो जन तोड़वाए देब, समझू? ऐसे कैसे तोड़वाए देबू? ना दुआरे आके बोलबू? हाँ, बोलब तो है क्या? चढ़ के बोलबू? जब पूरा गाँव के धमाओ तब ना सुन ला, देबू। बात सुन ला, तू हमका छोड़ देउ ना, हमार तोहार बात खतम। तू का करे हूँ मजे ले आए रहू? हम मजे ले ना आए रहे। हाँ। हम तोहे देखा चाहत रहे हैं। हमका देखे चाहत रहू? हाँ। जब हमसे तोसे प्यार नहीं, हमार तोहार ब्रेकअप हो गया, का करे तू देखे चाहत रहू? ए बेटवा, हम बताएं, अंदर से इहो प्यार करत है, तब देखे गई रही। ये अंदर बाहर कत्तो से ना प्यार करत हमसे। हाँ। ये सिर्फ हमरे पैसा से प्यार करत है। हाँ। जब तक हमरे पैसा रहा, तब तक प्यार केस, जब हम पैसा ना हमरे लगे, जब हम खतम हो गया, कहत तू गरीब है अब। हाँ, तो तू वैसे बाटा दहिजरू के नाती, जौन तू एकरे पीछे पड़ा है, जौन पैसा लुटावत है। हे, माई बेटवा दुन्नो जने सुन ला। हाँ। प्यार से कहत ही निकल जा, नाहीं तो वहाँ लाठी बरसे तब जात जाबा। हाँ, जात ही, वैसे के झाँकई नहीं आए, थुकई नहीं आए। सुन ला, सुन ला। हाँ। अगर तोका पैसे से प्यार बने, जवन भट्ठो पे कमवा करते ना, उन्हें लगे बहुत पैसा रहत है, हाँ। उन्हें से प्यार कर लिया। अरे तू जा प्यार कर ना, हम छोटे मोटे लोग से प्यार नाहीं कर, रोड पे सड़क सा भिखमंगन से प्यार कइले। तब का करे कइले है रहू है, तो गई हो तू बड़का फंसाए हो तू बड़का। हम सोचे कि जो ना मजबूत पार्टी हो, लेकिन धीरे धीरे पता चल गया ये खोखला छन्नी आए, तब के छन्नी फेंका। अपना मार अमीर ना हो, पतरा लटका बा, गलियारा खुला बा, लेंटर पानी ना बा, दीवाल जोड़ाई छुटी बा। नदी गाड़ू लड़की चाहे जैसन भी गरीब हो, लेकिन लड़की अमीर चाहत ही, समझे? अमीर चाहत अच्छा, है। इन्हन अपने मन कहीं एकरे घरे केहू बाव ना का? अरे अब काव काबू ना के जाए दे। हे देखा, हे कंकनी ने कब्बस तू लड़त तो कब्बस हम देखत हई तहार। तोहार का छाती फाटत आई, हम बोलत हई त? हमार छाती नाहीं फाटत, देखत हई तहारे फाटत समझू हाथी हाँ, जो। तो हमार फाटत है, हमार फाटे ना तहार छोट को पतर को तू अपन बचाए रहा। मार दांत गिर जा, समझ हाँ, लू। तो हम मारब झड़ हाँ। ए, चुप रहा। का बात है? का बात आज तू ना जानता है? भाग जा, जा भाई, मार, मार, हाथ गोड़ तोड़ रहा है, भाग यहाँ से। देखल हो, देखल हो, लागत तोहसे कमजोर बा का हमार बेटा ना, जितना दाढ़ी मोछ बा ना, कुल उखाड़ ले एक ही दाई में। हियाँ दुअरवा है, चढ़ के लड़ाई तू। अपने बहिनी से पूछा का करता? सुनो पहले हमार बात। हाँ। जानते हैं हमसे फालतू बकवास करे ना आए, ठीक बा? इनकर पूरा पोल हम खोले चलते हैं। हे, हे, देखा भैया, तोरे आगे हाथ जोड़ता है, जेकरे हियाँ गहना चोरी भा होय, हाँ। ओकरे हियाँ पता चला। हमरे हियाँ गहना तोहार नाहीं बाटे। हमार जा, के गहना जा, पाना नाहीं रहना जा, बा। हमरे दुआर से ना जा, निकला, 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 निकला। जा, जा। यहाँ, यहाँ हे रही। एका बताओ, किस बार बार इन्ने दुअरवा अपने आवत है? जनबा ना भैया, तू जानता है, हाँ। काल रात इनकर घर में डाका पड़ा है। हाँ। समझा, तो उनकर कहा एक मतलब है, जौन तोहार मोछावा भाई बा, ऊ चोरी करे बा, ऊ डाका डाले बा। हाँ, तू। अच्छा। तो वही हम सब लड़त हई कि हमार भाई एकदम शरीफ है, चोर नाहीं ना। हमरे भाई जैसा दुनिया में केहू भाई ना होई। अब बताओ भैया, तोरे बारे में इतना उल्टा सीधा सब बोलता, हम बर्दाश्त करब? ना है बिट्टी, सही कहत है तू। जा भाई घरे में। ठीक बा, और कौनो बात ना होई ने? नाही है, कुल बात है, काले से सब में परेशान करे हैं। कहा था तोर भाई रात रात डाका डालत है, रात रात डाका डालत है। कैसे एक भाई इतना अमीर होई गो, सोने का अंगूठी पहने बा, चांदी का अंगूठी पहने बा, घड़ी पहने बा। अच्छा। हाँ। ये कुल देख का खोई गिबेन करे हाँ, साइकिल। भाई, और पल्सर गाड़ी चलावत बा, उ कुल कहाँ से पाए? त हम कहे, "हमार भैया बड़का बिजनेस करत, तोरे तरह भीख नाहीं मांगत है, तोरे तरह का कहत हैं, उ लेबराना नाहीं करत है, घरे घरे जा, जा।" बताओ ना, दुइ नंबर धंधा करत है ना? दुइ नंबर धंधा काहे सबके बताई? जा, जा भाई, घर में जा, सो, जा, जा। तू परेशान तो हम जाते ही तब सोए। तू जा, तोहार बहिन जहाँ इतनी बलवानी आए, तहाँ तोहार जरूरत है, खुदे चार्जर मार के गिराए देबे। हाँ, गिराए दे तू, अब बड़का जब तोहार पोली खुल जाते, समझो, तोरे साथे साथे मऊ कचर जाए। तू ना कचर जा, तू कचर ना जा, तू जानती है, हाँ? भैया छुपाओ बहुत बड़ी बात रही, अगर ना छुपाइत ना, पता चल जात ना, भैया बहुत खूनतेन कहतेन जो ना, माई बाप नाई बाटेन, त इहे कुल करबे। हाँ, तू कूट जा, तू मऊ कूटो, तू जा। कहाँ जाई? जाते मऊ भूख लगे, खाना खा।